अब तोरे गर्मी ना लागत है? नाहीं, जीजन के साथे यहाँ गर्मी पूरा हेराई गए। जीजा। चपकी रहे ना फिर ना। हमका पसंद आ जीजा। और दीदी, भले यहाँ? हाँ, भले नहीं बहिनी, तू बतावा, ठीक ही है कि नहीं? हम तो ठीक है यही। कहा थे, जीजा कहाँ बाटे? जीजा गएन भाड़ में। कहाँ बाटे? महू जाब दीदी। जीजा कहाँ तो अच्छन जगह गा होइहैं। गा है बजारे। अच्छा, तब का कहती है, भाड़ में गा हैं? बहुत बोले लागी है, तई 2 दिन शहर में रहलू तो। क्या करूँ दीदी, बोलूँ नहीं, तुम्हारी तरह गंवार बनी रहूँ? धा हिंदी बोलत ये, धा अंग्रेजी समझ में नहीं आता, कौने शहर में रहू? हम दिल्ली में रहे हैं। दिल्ली में रहू? मैं दिल लेत रहू का? नाहीं, तोका दिल देत रहे हैं। अच्छा। मामी, खाना निकाल दे तो। खाबा का, भूख लागा का भैया? का बिना भूखिन के खवाए? नाहीं, दिना बजे खानवा लगे पीछे आके भूंगो घूमत रही तो खाबा नहीं करते। ई के अटे? ये हमार बहिन नहीं। हाय। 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 हथवा छोड़ देते हैं। का बा? कुछ ज्यादा नहीं हाय, हाय, हाय चलता है। ओ, नीक यहाँ बहुत। तू बहुत नीक, हाँ। कुछ ज्यादा नहीं नीक लागत यहाँ, लग भगवैया है का? ना है, हाल चाल पूछत रहे, और सब ठीक है? सब ठीक है, अपन बतावा। का भा तोका? पूछ लेत जा। काते भैया? आय? तै खिने बैठे रह, तोके खनवा लेके आवत है। ठीक है, ले आवा। और? भले है? हाँ, भले, तू बतावा। कब आऊ? अबहीं अउते यहीं। अबहीं? और का? कहाँ रहा? हम गए रहे तनी सुबह खेले कूदे। अच्छा, अबे तू खेलत हा का? हाँ, अरे मैच खेलत रहे। अच्छा, हम तो सोचे अबे तू खेलत है। नाहीं, आओ चली घूमे। चला। आवा। देखत यह, और ये अट्टे हमरे खिया के ना छोटा स्विमिंग पूल अट्टे, देसी वाला। अच्छा, वाटर पार्क। हाँ, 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 वाटर पार्क। अच्छा। अच्छा, ये बताओ, तोहार नाम का है? हमारा नाम सत्यम है। बहुत अच्छा लागत है। अच्छा, और देखो केला फरा है। ए, ये का होता है खेत में? घुमावत ही। घुमावत आ, बैठ बतलात है यार तू। हाँ, उहे मतलब बैठ बतलात ही, बतावत ही, यही लेहड़रा अट्टे, हाँ। और केला या स्विमिंग पूल आ। ई स्विमिंग पूल अटे? हाँ जीजा, वाटर पार्क है ना। ये में नालक पानी आवत है। अरे यार, समझ न पउती यार, शहर के ही। समझ न पउती, ऐसे उल्टा सीधा बतावत है। नाला पानी मतलब? नहीं, नाला वाला कुछ नहीं, वो मतलब कि पानी आता है ना टंकी का। अच्छा, अच्छा, अच्छा। वो अच्छा पानी है, साफ पानी है। ओ, सही में, सही में कहा। और जीजा? ठीक है, ये देखा थे जो हंस हंस बतलात गया तबहिने से। अब तोरे गर्मी ना लागत है? नाहीं, जीजन के साथे यहाँ गर्मी पूरा हेराई गए। जीजा। चपकी रहे ना फिर ना। हमका पसंद आ जीजा। उ चपके से गर्मी ना दूर भय, जौन यहाँ घुमावे लायक खुले में ना, ओसे दूर भा है गर्मी। तू आपे काम करे, फालतू के मुँह जिन ध्यान दे, बताए देत ही। अरे मामा, तुम नहीं जानते। का ना जानता है? हमसे ज्यादा तू जानत है? जीजा, हमका इनसे प्यार होइ गया, हम इनके साथे शादी करम। मतलब, 10 मिनट भर तो प्यार होइ है। बस हमका प्यार होइ है इनके साथे। न करबे शादी ना, तो हम चुल्लू पानी में कूद के मर जाबे। और ये न भगाए के ले जी ना, हम इनका भगाए के लेके चली जाबे। दिल्ली में मतलब ये सब पढ़ाई करे है, दिल्ली में इनका दिल दे दे आज है। सही ना? हाँ, बहुत आगे निकल गए हो। तुम क्या जानो जीजा, मामा। प्यार क्या होता है? मामा। सोचा इनका तोसे 10 मिनट में प्यार होई है, ऐसे हम जानती हजारों जने से होई है। नाही, झूठ बोलता, हम तोसे बहुत ज्यादा तू तो सारे समझदार हस जा, इतना समझा। तोरे खातिर हम हिम कूद सकी थी स्विमिंग पूल में। लेकिन हम डूबे न करबू, ये इतने हइये बा। अब वो बड़ा वाले वाटर पार्क में कूद जाम। तो इतने टंकी अटे, मछरी जियावा है। तो हम चाहे जहाँ गाबो, हम मर जाब, तबो तो हमसे शादी कर लेना। तो पहले प्रूफ दे कि तोरे पास और मतलब ना पटाया वो लड़का। ना पटाई, कसम से। मामा, चाय पत्ती कचरत है तू, मामी से बताऊ देब। अच्छा, आपे काम करा तू, हियाँ निकला। ना जीजा। का नहीं जीजा? अब अहिने से जवैया का इनके साथ है? हाँ। मामा, वो अकेले नहीं है ना, इनके पास और, मतलब, और लौंडा ना पटाए हैं। और का? मैं तो ये दीदी जान जी ना, ता इश्क भूत एकदम झाड़ देई है। ओ का जाने, मोटी होइ गई यहाँ, फिगर उगर बनवा करे जीजा, एकदम होदा भरे के इनकी तरह होइ दे। देखा? हाँ, फिगर देखा इनके। देखा? और तू, ये सब जोन दिखाता है? ये फैशन है, फैशन वैशन आते। आपन देखा, ई मोट के टोनी ओनी अंदर करे जीजा। ये गाँव फैशन है। तबे दीदी तोहके देखते मान फिदा होइ गई। हम तो करबे ना करी तोरे साथे शादी। हाँ, बहुत नीक है तू। ऐसा तो लौंडा झंड रहा था ना। और का? हमसे ज्यादा बेकार ई है। इनका देखा। अब इनसे ज्यादा बेकार तू है, जौन करत है। हम का, हम देखा नीक ही। और का? नीक ना, तू नीच है। यार, हमार तोन ना निकरी है। निकल जाए, देखा ऐसे 10 दिन में निकले। तोसे त नीक हइये। आओ चला। अब फालतू हियाँ उल्टा सीधा काम नहीं कर, अपने घरे जाई जौन करू। उल्टा काम ना, खेत घुमावत ही बस। आओ चला घुमा। अरे यार, खेत हम घुमाए देब ना, तू घुमाए देबे खेत? ए मामा। का बाटे, हैं? अब गलत कर रहे हो। का गलत करता ही है? कुछ नहीं। अब खेत तू अकेला घूम सकतू, तोरे दीदी घुमा देंगे। दीदी का जाने गाँव की सीन का बाटे, इनका पता है ना। हाँ, हम ना जाए, हमको ना पता है। ये जानते हैं सब? सब प्यार के इश्क हट गए का? ना। हम ना जाए, जहाँ जौन होए हम ना जानी, तो हम ना, हमको कुछ चल ना पहले घरे थे। ना जीजा, हम इनके साथे घूमब। हम ना यार, है लिया के जा तू ही, इन्हें के साथ लिया के जा, हम ना जाओ। तो हमसे ना करत है तू? हमरे साथ ना घूमबू तू? सेंक देहने ठीक बतावत यह। चला ठीक है, ब्रेकअप। चला जीजा। इस तरह पता ना कै लौंडा से ब्रेकअप करे होइहैं तो बोल दिहे ब्रेकअप होइ गए। एक झापर पाउ गए। हाँ ना ले, इनका पकड़ा जाए, सेवारी में घूमत यहाँ ये। ये तो दोनों जना हिनहीं बैठा रहे न खटिया पे। अरे हुआँ बैठ बतलात, ना जाए खेतन की। अच्छा, तब आटे हम खाना लइके आए, इनका दोनों जना के पता नहीं रहा। का हुआँ का करत रहू? बस घरे सेवारी घूमे। सेवारी घूमे, एक जना लाट साहब खाना मंगाएन, खाना ही ना लइके, कब से तोका दू जना के लखत है, कहाँ चली गए रहू? अरे इनका देख ले, भूख मिट गए होए की? हाँ, सही कहत ह। हुआँ जाके बैठ बतलाता है, यहाँ आवत है। का? तो कहाँ इनका लिया गए रहे, कहते हैं बैठा आवत है। हाँ, मैं इनका कतौ ना लिया गए रहे हैं। खाना लेके ढूंढत तो रहे। खेतों में बतलात ना रहे। हम ना रहा होबे। अब भाई, एक हाथ मारब ना, दिमाग तो खुल जे, बताए देत ही। मामी देखा दिया, झूठ कैसे बोलता है। हम बताओ, भैंस कोई डाले गए रहे, तब आटे हियाँ ना मिले, तो खानवा मंगाए रहे। आदमी खाना मांगत रहे। हाँ, खानवा मांगत रहे, लेकिन भैंसी कोई डाले चला गए हैं। का हो, ए भैंसी के अगर कोई डाले चला गए तो तू कहाँ गए रहू? पूछा जीजा से, बताओ जीजा। ई है, ले आ के रखा, झूठ बोलबे, झूठ बोलबे तो का हुआ, इलो इलो करत रहा, झूठ करत रहा का? हम का करे तोरे साथे आए? अरे, तो तेरे प्यार मोहब्बत के बात करत रहा। ते बहुत नीक ही है। हे मामी, देखा जी कैसे इल्जामवा लगावत यहाँ। अरे जीजा, तू देखा ना इनका, कि हम क्या लिया तो हम तुहूँ देखे, हुआँ ज्यादा जीजा के नहीं सटक कोशिश करत गया, तई कहमुर चला। तब तू हमारे प्यार से दूर रह। तनी दूर रह, गर्मी लागत है। प्यार? यह तो सुना भी ना कहे, तई दूर चला। अबे ता प्यार होइ गया ना, का? नहीं। अबे तक तो कहू कि इनका हम जानबे नहीं करी, प्यारे नहीं करे। अब वो वहीं कहत कि इलू इलू करत रहू। हाँ, ये हमसे प्यार के इजहार करत रहे। कुछ नहीं मामी, इनका दू जने के हम खुदे देखे ना, वहीं टंकी के जौन पनिया बह के आवत गंदा वाला ना, वहीं बैठ के बतियात रहे सब। का हो? कबे मतलब मैं तुझे क्या फंसाता, क्या झूठ बोलता था इतना? हम झूठ ना बोलते हैं मामी। अरे झूठ बोलता है, वैसन कहा था। अच्छा, हमरे नहीं समझ में आता, तहार बात मानी कि इनके बात मानी कि इनके बात मानी, सब जने तो अपने हैं। मामी हमार बात माना, हम कहते हैं, इनका सबका ना हम रंगे हाथ पकड़े हैं। हमार सब के तो है। ए। तो के बात मानबो? का सही बताए दे, अगर बतलान हो। अरे बतलात रहे, ई कहा दिया झूठ बोले। हाँ, ये धीरे धीरे मुस्की काटत है, हो सकत बतलात होई। इतना सलाई के हमका इतना तक पालू, इतनी बड़ी होइ गई, इनके बात मानबू तू? ए सरका वाह, भागत है, देखा पहले इनके। कुछ करे हैं। आ तू कम नहीं है, भियान सुबेरे चली जा, भले इतना से पाले है, जमाना बहुत बदल गया, कब बहिन बदल जाए, कोनो नहीं है। इनका घरे पठाई दे, भाग भाग जाइए तो फिर होई है। हाँ, ना कट जाए। चला, सामान पैक कर, जा अपने घरे। हम जाबो अब ना। कैसे न जाबू? जा हिना से। अरे, अरे। जा हिना से। जा, कहे तैयार हो जा। हाँ।